का मलकिन मारे हऊ, सो भारू के हऊ। तुहाँ उठे क होए जा उठा भाई, हम उठब उठब ना, हमें सोवे दिया। चुपचाप उठ जाओ, मेरा दिमाग मत खराब करो। जाओ, पहले मेरे लिए चाय बना कर ले आओ, फिर उसके बाद सो जाना। अरे तो मलकिन, चाय तू बनउबू कि हम बनाउब? जा बनाए के पी लिया, हमरी ताईं बनाए के ले आयु। तुम्हारा दिमाग खराब है क्या? मैं चाय बनाऊंगी? मैं चाय बनाकर पिलाऊंगी तुम्हें? चुपचाप जाओ उठ के और चाय बनाकर लाओ, मेरा सिर दर्द करने लगेगा अभी नहीं तो। उठो, जाओ। हे भगवान, कैसन मेहरारू से पाला परि गवा। अब हम चाय बनाए के पियाई इनका। चला भैया, आज पहिला दिन हुए, लाई बनाए के पियाई दी, कि जान बिहान से बनउबई करे। का रे गोलुआ, ई का आवा? ई किचनवा मा से चाय वाय लेके कहाँ जात है? और तोर दुलहिनिया कहाँ गए? ऊ नाय बनाइस का चाय हा? हे भगवान, सोचन हाली हाली बनाई के और चुप्पे से लइके चला जाई कमरा में अपने। का जानी कहाँ से माई हमार आइके फाट परी। का रे गोलुआ, कुछ तैसे पूछा थई, बतौती काहे नाय? कहाँ बा छोटकी पतोहिया? वही तो अबहीं सोवत हइन माई, हमसे कहिन जा हमरी ताईं चाय बनाई लावा, तो उहे चैहा बनाई के लइके जात हई। हे भगवान, हे भगवती माई, अब दशा देखा, मने अब तई चाय बनाई पियउबी अपने मेहरी का? मने उनके नानी के हाथ गोड़ टूटि गवा बाटे, अपाहिज होई गहिन, वह नाई चाय बनाई सकतीन। हो देखा, हमरे बेटवा से चाय बनवावत है नानी। चल यही लागे, चल कमरा मा, चल बताई थी अब्बे उनका। हे माई, रहइ दे, कि जान बिहान से बनउबई करे, का झूठे परेशान है, रहइ दे माई। झूठे का परेशान है, कैसे वह हमरे बेटवा से कहिन चाह बनावे का? चला, चला अब्बे खबर ली थी उनका नानी का। रहइ दे माई, रहइ दे, जब हमें कौनो तकलीफ ही नाई ना, तो तय काहे परेशान है? काहे ना परेशान होई? मने ऐसे परकउआ पाई जाई है नानी, तुही से चाय नाश्ता खाना कुल बनवाई है। अरे चल तो बताई अब्बे उनका नानी का, चल। हे भगवान, अब का होई? कहो छोटकी दुलहिन, ई बतावा, तू हमरे बेटवा से चाह बनवाबू? मने तोहरे शरम नाई लाग? हमरे बेटवा के तू चाय बनावे के ताईं पठाए रही? हमार बेटवा चाय बनाए के दे तब तू चाय पीबू? जैसे बड़की पतोहिया खड़काए रही थी बहिनी, कुछ बोल नाई पात, वैसे यहो खड़काऊ, तब यहो सही हुए। कान खोल के सुन लिहू दुलहिन, आज तो गलती होई गए, दोबारा गलती हुए के नाई चाही। सबेरे 3 बजे उठी जायो, घर का काम धंधा, तोहार जेठान उठा थी, उन्हीं साथे मिलजुल के घर का काम करायो, नहायो धोयो, पूजा पाठ कियो, ओकरे बाद कुल घरन की ताई चाय बनायो। सुनो सासू जी, मुझे नौकरानी समझ लिया है क्या कि मैं 3 बजे उठकर घर का सारा काम करूंगी और पूरे घर वालों के लिए चाय बनाऊंगी? और हाँ, अगर आप चाहती हैं कि आपका बेटा चाय ना बनाए, तो आप बना के देना। का कहियो दुलहिन? हाँ, हम चाय बना के दियब तुमका? जब आपके बेटे ने बनाया तो आपको तकलीफ हो रही है, तो आप ही बना के देना मुझे रोज चाय आज के बाद। का रे, हम तुअर सास होई कि तै हमार सास हो? तै हमरे ऊपर आर्डर लगउबी, हमसे चाह बनवाउबी? हम तुअर नौकरानी होई? चल अब हम तहिका चाय बनाई पियाउब, खाना बनाई के खवाउब। तो क्या मैं आपकी नौकरानी हूँ? आपके घर का सारा काम करूंगी और आपको चाय बनाकर पिलाऊंगी? अरे हमारी मैया, हो मैया रे मोरे बापा, काल्हि आइन, आज इनके इतनी बड़ी बड़ी बात कही आवत बाटे। हमार बड़की पतोह कई साल से आवत जात बाटे, कहियो मुँह नाय खोलिस, कहियो कुछ नाय कहिस। और ये अउते भर मा हमार माई होई गए हैं, हम इनका चाय बनाई दियब त ये चाह पीहैं, बनाई दियब नानी तब पियो। मैं भी तुम्हारी नौकरानी नहीं हूँ, चाय बना कर दूंगी और बैठ के आप पियोगी। लाओ जी, मेरी चाय दो मुझे, वरना मेरा सर दर्द करने लगेगा। अरे हमारी मैया हो मैया रे मोरे बापा, देखा एके भतार काटी के, लाज शरम कुल धोए के पी लेहे बा। सास के आगे बैठ के चाह पियती बाटे। अरे मोरी माई हो माई रे मोरे बापा, घोर कलजुग लाग गा बा, घोर कलजुग। अरे बहिनी जाई, हमहीं चली जाई, नहीं हमार दिमगवा खराब होइ जाई देख देख। आ तू दहिजरू पुताऊ, बेटवा हुआ हमार, तुमसे कहिस चाय बनावे का, तू काहे गया चाय बनावे? तू कह दे होता जाके बनाए के पिया। अरे माई, जाए दे, जौन होइगा तौन होइगा, काहे बाती बतंगड़ बनाए? मारब जवन तमाचा ना कि मुंह भर माटी खाबा, हाँ? मने वका लाए ही तोहार सेवा करावे के ना कि वो तुहिन से अपन सेवा कराए। अच्छा, तो मैं इनकी नौकरानी हूँ, इनकी सेवा करूंगी? ये अपनी सेवा खुद नहीं कर सकते? करूंगी बूढ़ा, अभी नहीं, बताऊंगी तुम्हारा बाद में। आवे दे सबक नानी, आज इनके हम भदरा उतार ली। बतावा भला, अउते भर मा ये हमार माई होई गए हैं, अबहीं एतने टेम होइ गा, अबहीं ये सोइ के नाई उठी। Good morning mom. तोरे गुड मॉर्निंग मा लागै आग। पहिले त ई बताओ, इहउ कौनो टेम हुए सोइ के उठै के? हैं? मने तू पतोह हुआ, 12 बजे सोइ के उठबू? अरे सासू जी, यहाँ तो मैं जल्दी उठ गई हूँ। अपने घर पे 9-10 बजे के पहले नहीं उठती थी। गनीमत मानो कि मैं 8 बजे यहाँ उठ गई। अरे बाप रे बाप, 9-10 बजे सोइ के उठी है। 9 बजे, 10 बजे तू सोइ के उठबू, त का कुल घर कमवा तहार माई आए के करी है? देखिए सासू जी, मेरी मॉम को मत घसीटो मेरे बीच में, ठीक है? मुझसे बात करनी है तो मुझसे बात करो, मुझसे फुस्से नहीं। कान खोल के सुन लिया, सबेरे 3 बजे उठ जाया करा और घर का सारा काम, मंजना धोना सब कर लिया करा और नहाए धोए फिर चाय नाश्ता बनावा करा, खाना पीना बनावा करा। आ ई का पहिर लेहे है तै? अरे मोरी माई रे माई, ई हमरे बेटवा कपड़वा त नाय पहिर लेहे तै? अरे सासू जी, मैं यही सब पहनती हूँ, ये मेरे कपड़े हैं, ठीक है? अरे बापा रे बापा रे, मोरी मैया, करिया त यही जींस पैंट पहिर के निकल जाबी दुआरे, तब तो गाँव देश टोला मोहल्ला के मनई हमार मजा लइ लेइहैं। कितनी बड़ी बेइज्जती हुए हमार। ऐसा कुछ नहीं है माँ जी, आजकल के समय में सब लोग यही पहन रहे हैं, कोई कुछ नहीं बोलेगा। और कोई बोलेगा भी तो मुझसे क्या मतलब, मुझे कोई फर्क नहीं पड़ता। ये मेरी लाइफ है, इसे मैं अपने हिसाब से जीऊंगी, मुझे दूसरों के कहने न कहने से कोई फर्क नहीं पड़ता। अरे मोरी माई रे माई, ये अगवा दहिजरा क पूत कहाँ फंसाए दीन हमका। हमरे बड़की पतोहू का आवत जात 5-6 साल होइगा, लेकिन कहियो भाई पलट के जवाब नाई देहे बा। आ ये काल का आइन, आज हमसे लटर लटर बाजत ही है। अच्छा माँ जी, गुस्सा मत होइए, ये बताइए नाश्ता वास्ता किया आपने कि नहीं? 12 बजे ले परी सोवत ही हयू, नाश्ता बना के देबू तब न खाबे बा नाश्ता, कि बिना बनाए खाई लेबे? ओ माँ जी, नाश्ता नहीं मिला अभी तक आपको? मैं तो इनको कब से बोली थी कि नाश्ता बना दो जल्दी से, मम्मी पापा को दे दो और मुझे भी दे दो। लगता है वो भूल गए। अच्छा माँ जी, आप टेंशन मत लो, आप बैठिए यहीं कुछ देर और मैं जा रही हूँ, उनको बोलूंगी फटाफट नाश्ता बनाए, क्योंकि मुझे भी बहुत जोरों की भूख लगी है। अरे बहू के नखरा ससुरा में झलही के परी। अरे बहू के नखरा ससुरा में झलही के परी। तो केतनो करबू हो सासू कमवा करही के परी। तो केतनो बाचबू हे सासू कमवा करही के परी। अरे मोरी माई रे माई रे, मोरे बप्पा, का बताई बहिनी, सबेरे सबेरे ई पतोहिया हमार एतना मूड खराब कइ दी। इहे मन कहत बा अपन मुड़वा फोड़ ली, केकर मुड़वा जाए के फोड़ डराई। मचिया ही बैठी कौशल्या रानी, मने मन सोचई हो। मचिया ही बैठी कौशल्या रानी, मने मन सोचई हो। ए सखिया आई गई मोरी तो बहुरिया, हो सखिया आई गई चार मोर बहुरिया, मोर घरे धन्य भइले हो। सखिया आई गई मोरे घर बहुरिया, त मोरा घर पूर भइले हो। सखिया आई गई मोरे घर बहुरिया, त मोरा घर पूर भइले हो। लिया बहिनी, अबले हमार बड़किन पतोहिया आवत जात रही, अब बहिनी छोटके को बियाह कइ दिहन, अब हमार छोटकी आवत जाए लाग। आ जैसे बहिनी हमार बड़की घर दुआर संभारे रही, वैसे छोटकी संभारी ले, तब जान लिया बहिनी एकदम हमार टेंशन ही खतम होइ जाए। एकदम ये दोनों जनी घर परिवार संभारिहैं, अपन घर गिरस्ती देखिहैं जैसे देखे के मन के है, हम अपन बहिरे बहिरे काम देख लेबै। लेकिन बहिनी, हमार बड़की पतोहिया 6 साल से आवत जाती बिया, उ कभो हमें शिकायत का मौका नाय दिहिस। अब खाना वाना बहिनी एतना नीक बनाई दिया था ना कि अंगुरिया चाटी चाटी खाई ले मनई। अब इहे नाय बहिनी, अब्बे चाहे जवन हम कहि डेराई वका, चाहे जेतना बोली, चाहे केतना गरियाई, चाहे जवन कहि दी, पलट के हमें जवाब नाय देते। लेकिन हे बहिनी, हमार छोटकी पतोहिया, उ तो बहिनी एकदम ज्वालामुखी बा, ज्वालामुखी। कौनो बतिया कहि दिया बहिनी, जैसे बम फाटि जात है एक्कै दाई में। लेकिन बहिनी, अबहीं हमका जानती नाय, अगर मैं बम हुई ना, त हमहू आइटम बम हुई। जहिया हम दगब बहिनी ना, त वैसन मेर दगब कि छितराइ के जाए के अपने नैहरवे परिहैं। कलिहाँ भाई हम बोले रहन है कि रोज सबेरे उठि के और काम कराइ लिहा कर अपने जेठानी के साथे। लागत बा आज फिर ना उठी बा का? इहे बड़की दुलहिनी हरदम हरदम किचनवा में आवत जात देखात बा, उ देखाती नाई ने। लागत बा बहिनी, ई अपने मन से कुछ करे वरे ना, एका कहे के परे, तब ई करे। अब बहिनी जैसे बड़की पतोह अपने शासन में लेहे रहन, वैसे छोटकी के शासन में लेहे रहब। तौने बहिनी हमरे खपड़ी पे ना चढ़े पावे। छोटकी दुलहिन, ए छोटकी दुलहिन। हाँ अम्मा जी, क्या है? हे भगवान, पहिले तू एक काम करा, ई जौन नगिनियन वाला ड्रेस पहिरे हो, जा पहिले का उतारा और साड़ी पहिर के आवा, तब हमसे बात करी। लिया अम्मा जी, अब सही बा? हाँ, हाँ, अब तो सही हइये बा, यैसे रहा करा। अरे, अबहीं नई नई पतोह आए है, गाँव देश के चार छह मेहरारू रोजे तुमका देखे आवत हिन, और तू यह जींस पैंट पहिर के टहरबू, तो काव के तुम्हें देखे? तू तो खुदे वैसे देखाई देबू सबका अपने। अच्छा, उ कुल छोड़ा, ई बतावा, का बनाए है आज? क्या? क्या बोली आप माँ जी? अरे कहा था आज खाना में का बनाए है? What? खाना और मैं? मैं क्यों खाना बनाऊंगी? काहे? तू ना बनउबू त का हुआँ गउँवा वाले आइके बनइहैं खाना? तो जेठानी जी कल बनाई थी खाना, वही बनाती है रोज, तो वही बनाएंगी। मैं क्यों बनाऊंगी खाना? मने तोहर जेठानी जी केतना दिन ले खाना बनइहैं, हैं? अबले नाई रही, अबले वनही तो बनावत खवावत रही नी। अब तू आइ गयू, चूल्हा चौका तू सम्हारा, और वहू चले बहरे टहल करे। मैं नहीं बना पाऊंगी खाना वाना सासू जी, मुझे गैस तो जलाना आता ही नहीं है, मैं खाना बनाऊंगी? खाना ना बनाबू त के बनाए, के खवाए तुम्हें बनाई के, हैं? के बनाए? आप बनाओगी सासू जी, आप। हाँ? अब्बे बनाई दिया, त चारों हाथे बैठ के खाए लिहू नानी। भतार काटा नाही त पतोहुन के रहते चले सास खाना बनावे। तो मैं नहीं जानती सासू जी, जिसको बनाना हो बनाए, मैं नहीं बनाऊंगी खाना वाना, समझी कि नहीं? अरे मोरी माई हो माई रे मोरे बापा, ई कवन उड़नबाज पतोह ले आवा हमार बेटउवा हमारी ताए। लागत बा बहिनी, ई तो हमरे पूरे कुलघरन का डोरी पकड़ के नचाई दे। मैं हूँ बौहर नई नबेली, हाँ, मैं हूँ बौहर नई नबेली, सबको सबक सिखा दूंगी, मैं हूँ बौहर नई नबेली। जो मेरी सासू प्यार करेगी, सारे काम करा लूंगी। जो मेरी सासू प्यार करेगी, हाँ, जो मेरी सासू प्यार करेगी, सारे काम करा लूंगी। जो मेरी सासू लड़े लड़ाए, हाँ, जो मेरी सासू लड़े लड़ाए, रोटी को तरसा दूंगी। जो मेरी सासू करे लड़ाई। छोटका, ए छोटका। हाँ बोलो दीदी जी, क्या बात है? ए छोटका, हम कपड़ा छाँटत हई, चला तू खंगार खंगार फैलाई दिया छत अब तो। क्या? मैं कपड़े धोने जाऊंगी? मैं कोई नौकरानी नहीं हूँ कि सबके कपड़े धोऊंगी। अरे छोटका, हम जब से आए हई तब से कुल घरन का कपड़ा धोई थी, त का हम नौकरानी होई गएन? अपने घर के मनन के कपड़ा लत्ता साफ करे के चाही। देखो दीदी, तुम करती थी तो तुम करो, मैं यहाँ किसी की नौकर नहीं हूँ कि सबके कपड़े धुलूंगी। जिसको पहनना होगा अपना धुल के पहन लेगा। वाह रे वाह, अब तोहरे आए से हमरे घर का नियम कानून बदल जाए का? नाई सारा नखड़वा हम झाड़ लिया तोहर, हाँ? जब तने नाई बोलत ही वतने तू कपारे चढ़ी जाती है। ओ सासू जी, ये गुस्सा दिखाना किसी और को, मैं तुम्हारे डांटने से डरने वाली नहीं हूँ, समझी कि नहीं? मैं यहाँ नौकरानी नहीं हूँ कि सबके कपड़े धुलूंगी, अपने कपड़े धुल लूँ वही बहुत है। यही मारा कहत रहन अम्मा, हम उनसे कहे वहे जाब ना, जब कुछ करती नाई त, लेकिन तू ही कहे नाई जा कहा, नाई जा कहा। हे दुलहिन, उ कुछ ना कराए, चला हम ही छँटवाई ली कपड़वा, तू छाँट छाँट दी, हम ही ले जा फैलाई दिया। देखी बहिनी, हमरे ऊपर शासन चलत रहा बूढ़ा के, अब छोटकी का आगे इनका एक नाई चलत, चिल्लात हिन बहुत, लेकिन बहिनी चलत ही नाई एक्को। हम तो कुछ बोलबे नाई करित बहिनी, खाली सुन ली थी, सुन के मजा लाई ली थी। ये सासू, ये बहिनी, बड़की पतोहियन के ऊपर कुछ ज्यादा शासन लगाऊ भौ करत हिन। हाँ, जब छोटकी पतोहिया आवत हिन, तबे मजा आवत, तबे पता चलत है। अब खड़ी होई के ही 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 का करत है कि तुहू ना सुनबू? हाँ, हाँ, अम्मा, हाँ, चलत है, चला, चला, चला। देखियो बहिनी, हमरे ऊपर फुफकारी है बूढ़ा, नगिनिया खान। छोटकी तो खुदे डांसी लिया था। आई थी बड़ी नौकरानी हूँ, पूरे घर का कपड़ा धुलूंगी। हाँ, बड़की जीजी सही कहियो। अरे तो मोटका दुलहिन, नौकी पतोहिया लियाई लायु, कहियो नौकी पतोहिया खथवा कुछ खवायु ना? कहो जीजी, पूरी पकौड़ी कुल बनाए के खवाए रही तोहर बड़की पतोहिया। त कम से कम अपने छोटकी पतोहिया क हथवा खीरिये खवाए दिया, ना पकौड़िये छनवाए खवाए दिया। आई अपना त रोज खाबे करत हू बनवाए बनवाए छोटकी पतोहू क हाथे के, कम से कम हमरे सबका एक आध दिन खवाए दिया। हाँ, हाँ, काहे ना राम लुटावन का माई, काहे ना खवाउब छोटके पतोहिया क हाथे के। रुका, अब्बे हम बनवाए के खवाए दियत हई। छोटकी दुलहिन, ए छोटकी दुलहिन। हाँ माँ जी, क्या हुआ? हे दुलहिन, तहार चाची वाची आए हईन बगलिया वाली, तब कहत हईन दुलहिन के हाथे कुछ खाबे। जा दुलहिन, खीर बनाई लावा और पकौड़ा वकौड़ा छानी लावा, लाई के खवाई दिया सबका बनाई के। ये आंटी लोगों को कुछ काम वाम नहीं रहता क्या? रोज आके बैठ जाती हैं। रुको, आज मैं इन लोगों का दिमाग ठीक करके ही रहूंगी। अरे बड़की दुलहिन, तोहार पतोहिया कुछ बोली वोली नाय, चली गए। ए अम्मा, जैसे हमार बड़की पतोहिया आज्ञाकारी बा, वैसे छोटकी पतोहिया आज्ञाकारी बा। तब सुन लिही, चली गए, अबे बना के लइके आए। राम दे कहत है बड़की जीजी, तू तो बहुत भाग्यशाली हयू, जान लिया दुई पतोह पायू, दोनों नंबर वन। हाँ चटकीला बहनी, सही कहियो। ये लीजिए माँ जी, पकौड़ी। अरे जीजी, तोहार छोटकी पतोहिया तो बड़की ले फास्ट बा, बड़ी जल्दी पकौड़िया छानी लाई। लावा दुलहिन, लावा, लावा दी खाए सब जनी। लिया बहिनी, लिया खा जा। आहा, बड़ी मस्त पकौड़ी बनी बा, एकदम महकत बा गम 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 गम। अरे अम्मा जल्दी लिया, हमहू ली। बड़ी बढ़िया पकौड़ी बा छाने बाटे जीजी छोटकी पतोहिया, खावा जाए खूब दबाई के। ये चटकीला जीजी, दू ठी हमारी ताई ले आयो। लिया पकड़ा पतरका, तू तोहर तो उठाइन के नामन का बैठी जात होता। बड़ी मस्त पकौड़ी बा, दू दू ठे एक दाई म खाई लेबे। खा खा पकौड़ी, अब्बे मजा आए। अरे मोरे माई रे माई रे बप्पा। अरे दादा रे दादा, अरे बप्पा रे। अरे राम रे, ई पकौड़ी आ कि मिर्चा? अरे मोरे माई रे माई रे दादा। ऊपरा ऊपरा भई बा, निचवा पूरा कच्ची नी बाटे। अरे माई रे। हाँ, और एकदम लिच्छे मिर्चा भरा बा। कनवा न कुनवा मुँह कुल उड़ जात बा। अरे दादा, कवन पकौड़ी खवाए दिही तू दादा, दुलहिन? अरे जा मोटका दुलहिन, ई तोहार पतोहिया कवन पकौड़ी खवाए दिहिस? अरे मोरी माई हो, कनवा नवा उड़ जात बा। ले, ले, ले। अरे दादा रे, पानी, पानी, अरे मोरी माई हो, अरे बापा हो। अरे छोटकी, ई कैसन पकौड़ी तैं बना खवाए देहे? हमार कुल पड़ोसनिये कूदई लागिन। अच्छा तो भवा, भले भात बा। ए नहीं तो रोज आए आए बैठी जइहैं फैल फैल यहीं। कहो चाची लोग, तोरे सबका कौनो काम धंधा नाहीं रहत का? रोज आए आए बैठ के पंचायत करत ही। अरे मोरी मैया रे मोरे बापा, आज तकले इनका सास नाहीं कहियो हमरे सबका कहीं कि काहे का आवत ही। आ तू कहत हो का करे हमरे खिया आवत ही? सास का मारा गोली, सास का नाश्ता पानी बनावे के परत है, दौड़ावत हिन तो हमरे सबका। चुपचाप उठो और निकल लो यहाँ से, और दोबारा मेरे घर पे आना नहीं पंचायत करने। हाँ? नहीं तो समझ लेना, अभी तो पकौड़ी में मिर्चा डाल के खिलाई हूँ, दोबारा आओगी ना तो डायरेक्ट मिर्चा पाउडर ही मुंह में भर दूंगी। अरे मोरी माई रे माई रे मोरे बापा, अरे चटकीला बहिनी, अपन इज्जत चाहा तो भागा हियाँ से, आ दोबारा जीजी घरे देखाई न पड़ियो। अब भागा अम्मा, क्या आए करे बबुराही, अबही कम बेइज्जती भई बाटे, और सुनैया है का? चलबी ना? चुप रहा तू चटकीला जीजी, दोबारा जीजी घरे देखाई न पारब। हाँ, हाँ, तो जाओ ना, मत आना, कौन बुला रहा है? रोज यहाँ आके इनके घर पे ये हो रहा, उनके घर पे ये हो रहा है, दुनिया भर का पंचायत करेंगी। कोई जरूरत नहीं यहाँ आने की। जा बड़की जीजी, 6-7 साल होइगा तोहरे बड़की पतोह का आवत। तोहर बड़की पतोह आज तकले हमरे सबका कुछ नाई कहे रही। अइया, ये भगावत यहाँ है। मारा, के आए इनके घरे? चला भागा चटकीला जीजी। अब मजा आई। बहुत बूढ़ा बलाय बलाय बतलाती रही। हमार पतोहिया यस करत बे, हमार पतोहिया वस करत बाटे। खूब हमार बुराई बतलाती रही। अब बतलाए। जतनै करत रहन बहिनी, वतनै बुराई बतलात रही। हाँ, अब इनके सबका पंचायत भवनवै नष्ट होइ गवा। विधानसभा भंग होइ गई, अब का पंचायत होए? हमरे बूढ़ा के बहिनी हक्किन बक्की बंद होइ गई बा। खन छोटकी के लखती है, खन एरिया लखती है, खन वैरिया ताकती है, खन एरिया ताकती है। उनके दिमागवै ना जैसे काम करत बा। बरसात में जब आएगा सावन का महीना, सावन का महीना, साजन को बना लूंगी अंगूठी का नगीना। हो बरसात में जब आएगा सावन का महीना, सावन का महीना, सावन का महीना, साजन को बना लूंगी अंगूठी का नगीना। नखरे मैं उसके सामने हजार करूंगी, हजार करूंगी, बार बार करूंगी, पल्लू से बांध लूंगी कि वो जाए कहीं ना। नखरे मैं उसके सामने हजार करूंगी, हजार करूंगी, बार बार करूंगी, पल्लू से बांध लूंगी कि वो जाए कहीं ना। छोटकी दुलहिन, ए छोटकी दुलहिन, चला खाना परसा खाई ली। बरसात में जब आएगा सावन का महीना, सावन का महीना, सावन का महीना, साजन को बना लूंगी अंगूठी का नगीना। अरे माई, हियाँ का करत है? खाना वाना खाए कि नाय? कहाँ अबहीं खाएन भइया? तोहार मेहरिया खाना परस के दे तब न खाबे। कब से कहत है दुलहिनिया चल खाना परस दे खाई ली, तब बैठी यहाँ रील बनावे। अच्छा रुक माई, हमहू ना अबहीं खाए है, कहि दी चले परसे खावा जाए। मलकिन, हे मलकिन। ओह, आप आ गए। अच्छा सुनो, मैंने खाना खा लिया है और जाओ किचन में खाना रखा है, परोस कर खा लो। और सुनो, मुझे डिस्टर्ब मत करना, रील बना रही हूँ, बनाने देना। तुम लोगों के चक्कर में मेरी एक भी रील सही से नहीं बनती। जब बनाने बैठो तब कोई ना कोई आके टपक जाता है। हाँ? अरे बापा रे बापा, ए भगवान, ई दशा देखा बहिनी, अबहीं न सास खाइस, न मनसेधू खाइस, आ यहाँ चार थरिया ढकिया के बैठ गइन। का रे उछिन्नी गाड़े, इहे सहूर सीख के आए बा तोर मेहरी? न सास ससुर का खवाइस, न मनसेधू खवाइस, अपने खाए के बैठी गए। आ चुप मारे तू खड़ा है, कुछ बोलता ना है। अरे माई, भूखान रही होए, खाई लिहिस, ओकर बात ही नाई ना। कम से कम खाना तो अपने सबका परस के दे दिए। कैसे खाई लिहे उछिन्नी गाड़ू, कैसे खाई लिहे? मनई पहले सास ससुर का खवावत है, तब अपना खात है, मनसेधू पहले खवावत है, तब अपना खात है, कि पहले अपना ढकिया लियत है? कहो हे छुलाछन, ई बतावा, अबहीं हम खाबे नाई किहन, हमार मनसेधू खाबे नाई किहिस, आ बेटवा हमार खाबे नाई किहिस, तू काहे खाए के बैठी गयो? अरे सासू जी, आप इतना क्यों चिल्ला रही हैं? मुझे भूख लगी थी, मैंने खा लिया, इसमें कौन सी बड़ी बात है? और कौन सा मैंने आप लोगों का हिस्सा खा लिया? आप लोगों का हिस्सा रखा हुआ है, जाओ आप लोग भी खा लो। हमरे घरे ई सिस्टम ना है ना कि जे बनावे अपना खाए के बैठी जाए, अब बाकी सब परसे परसे खाएं। चुपाई मार के चला खाना परस के दिया। आज तो खाए लिहू तो खाए लिहू, दोबारा हमरे खाए पहले खायू ना। ऐसा तो नहीं होगा सासू जी, मुझे जब भूख लगेगी मैं तब खाऊंगी, मुझे किसी का डर नहीं है। और ये बताओ, आप लोग 11 बजे, 12 बजे, 1 बजे आते हैं, तो क्या मैं उतने टाइम तक बैठी रहूंगी? मुझसे नहीं होगा, मैं खाऊंगी। और मैं इतनी फालतू नहीं हूँ कि एक एक लोग आओगे तो एक एक लोग को खाना परोस कर दूंगी। चुपचाप जाओ, अपना अपना खाना परोस कर खा लो, समझे कि नहीं? अरे मालकिन, हमइ ना परस के दिया, हम परस के खाई लियब, कम से कम हमरे माई के परस के तो दे दिया। तुम तो चुप ही रहो तो ठीक है, समझे? तुम अपने लिए खाना परोस सकते हो, तो क्या अपनी मम्मी के लिए नहीं परोस सकते? चुपचाप जाओ, अपना खाना निकालो, अपनी मम्मी का परोसो और जाके खाओ दोनों लोग। मेरा दिमाग मत खाओ यहाँ। अरे मोरी मैया रे मैया, रे मोरे बापा, यतनी एनर्जी हमरे अंदर काहे ना आई? आज तक हमहू ऐसे जवाब दे होइत, तो हमहू के बूढ़ा ना खटाए के मार पउतिन। बूढ़ा के डांटे त हमार पुकपुकी बंद होई जाती रही। हम तो चुपाई मार के बहिनी सब दौड़ावा करे, दिन भर दौड़ा करी। आ छोटकी आई बा जब से, तब से बूढ़ा के भल गियर में लेहे बा। अब खड़े खड़े मेरा मुंह मत देखो, जाओ यहाँ से आप लोग। अरे मोरी माई हो, गजब मजा आवत बाटे। बूढ़ा के बहिनी हक्की बक्की सब बंद होई गए। भल हमका दौड़ावती रही, भल चिल्लाती रही। रोजी ना होत रही बहिनी कि बूढ़ा के खाए बिना हम एक ठी रोटियो खाई ली। हाँ, दोपहरिया आवे 1-2 बजे, तब कहूँ खाती रहन है, चाहे हमरे झांवर आवे लागे, लेकिन खाती ना रहन इनके डर के मारा। आ मजा आया है बूढ़ा का। बहुत कूदती रही, छोटकी पतोहिया आई, छोटकी पतोहिया आई, लिया, आए गे छोटकी पतोहिया, ले लिया मजा। ये भैया, चलो, चल परस दी तोरी उताए, अपनी उताए, चल खाई लिया जाए, का एकरे मुँहे लागत है। हाँ? अरे यार, तुमने बिल्कुल सही कहा। नहीं, नहीं, ऐसी बात नहीं है। नहीं, नहीं, आऊंगी मैं, होली में मैं आऊंगी। हाँ, नहीं, नहीं, खूब मजा करेंगे हम लोग, अब की बार होली में खूब एंजॉय करेंगे। हाँ, ठीक है, ठीक है, हाँ, ठीक है, हस्बैंड को लेकर आऊंगी यार। लेकिन आप, तुम भी अपने हस्बैंड को लेकर आना। पिछली बार कैसे होली खेले थे हम लोग, मजा आ गया था यार। मने इतना जोर जोर तू फोने में बतलात हयू, कोठरी में बतलात हयू, दुआरे ले सुनात बा, दादा वादा सब सुनात है, ही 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 हू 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 के हयू। अरे तिनची धीरे धीरे नाहीं बतलाए सकत हयू? ससुरारी में हयू, नैहरे में नाहीं हयू कि नरिया फाड़ फाड़ चिल्लाबू। अच्छा, तो ये बात है, मतलब ससुराल में हूँ तो मैं अपना मुंह बंद कर लूँ, सिलाई लगा लूँ? तो तिनची धीरे हंसा करा, ही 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 हा हा हा, जैसे चुड़ैल उड़ैल कहूँ हंसे, इतना तेज तेज हंसा जात है। लो, मेरा मुंह बंद करवाओगे? मतलब बोल ही तो रही हूँ, क्या किसी के घर में चोरी करने गई हूँ कि कोई गलत काम कर रही हूँ? मतलब मैं अपने घर में नहीं बोल सकती? आइंदा मुझे रोकने की कोशिश की और मुझे बात करने से रोका तो समझ लेना क्या होगा। अरे भैया, चल भाग हियाँ से, एकरे मुँहे लागब बेकार बा। अपन इज्जत चाहत हो तो भाग ले। अरे अम्मा, तू कहाँ जाती हऊ? तू लेवइया हयू का? अरे भवानी जाए, हमका नाई चाही, हम खुदे आधे जीव के मनई हई। अब समझ में आवा बूढ़ा के, भल हमरे ऊपर पाबंदी लगावत रहिन। अब लइ लियन लव मैरिज वाली पतोहिया का मजा। हाँ तो भैया बहनी लोग, कैसी लगा आज का ई कॉमेडी वीडियो, कमेंट में लिख के जरूर बतावा जाए। अब चलत है, फिर मिला जाए फिर एक ठो नई कॉमेडी वीडियो के साथ। तब तक आप सब खुश रहा, मस्त रहा और देखत रहा आंचल कार्टून कॉमेडी चैनल। ईश्वर के कृपा आप सबके ऊपर हमेशा बनी रहा, ऐसे आप सब स्वस्थ रहा, मस्त रहा और आंचल कार्टून कॉमेडी चैनल का देखत रहा।